हम वहीं लुका के बैठा रहब, हाँ, लुका के बैठा रहब। देखी हमरे अमवा के पेड़वा के निचवा के के आए के आम तूड़ के लेके जात है। हाँ, आज ही बैठा रहब। और के के है आए, पता चला है कि यहाँ लव स्टोरी चालू है। यह लव स्टोरी, यहाँ लैला मजनू आया, यही हमरे बगीचा में आया, लव स्टोरी चलावत है। आज देखी थे के के आवत है, आज पकड़ लेब भवा। हाँ। अरे बड़की जिज्जी, अरे हमारे जिज्जी, कलुआ का अमवा केतना फरा बा। अरे राम हो राम, झप्पा क झप्पा, हाँ, झप्पा क झप्पा फरा बा। अरे राम हो राम। अरे दखिनहा, केतनो झप्पा क झप्पा फरा बा, छू ना, हाँ, छू ना, और नाई तो बवाल होइ जाई। कलुआ के जनबे करत चुगलखोर बा, कहूँ से जो देखत लखत होई तो जाई बला के लेके आई ललकी के, ललकी खोमो। हाँ, मारी बवाल कइ दी। और चुप्पे रहू, जानू? हाँ। चला ना बड़की जिज्जी, चला ही सुस्ताई लेवे खोई तनी भर। हाँ, तनी भर एक ठो हमार फोन आवत बा, तनी हम बतुआई लेई। हाँ, बतुआई लेई, घरा जाब नाई बतुआब, लाओ ही बतुआई लेई। हाँ, और सुस्ताऊ लेबू, अमो गिरी उरी खाई पी लेवा जाई। अरे दखिनहा, अब तो सुधर जा तू, हाँ? लड़की होइ गइन, बड़ा बड़ा होइ गइन, हाँ? तहार दुल्हवो तुहे मानत है, अब तू सुधर जा। जानत है कि तू कौने मकसद से आए हो बगियावा में, हम समझित नाई तुहे का, हाँ? तू का करे का हो, सुस्ताए नाई आए हो, हाँ? तू बतुआए आए हो, हमसे छुपावा ना। अरे बड़की जिज्जी, टाइम पास करी थे, करे दियो ना। अरे बड़की जिज्जी, तुहूँ आज बात कराए, बात कराए, एक ठो रॉन्ग नंबर मिला बा, हमरे खूबे रिचार्ज डलवावत है, हमार महीना फ्री फ्री रहत है। हाँ जिज्जी, पैसो भेजत है, हाँ, और टाइम पास करी थे, और का। अरे भतार काटो, तू वहीं टाइम पास करो, हम नाई बतुआवत अब। हाँ, तू ही बतियाओ। अरे छत पे सोए थे बहनोई, छत पे सोए थे बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई। राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। दखिनहा, जैसे तू तैसे तहार गाना। हाँ, यक्का मेर गाना। और का? कैसे तू भुलाई हो, हाँ? कैसे तू भला अपने दुल्हा भुलाई के दूसरे के लगे चल जा? तू अपने पहचाना ना। हम तो झिनकुआ के पापा के सिवाय और केहू के ताकित नाई। हाँ, और दखिनहा, तू आदत सुधार ले, नहीं तो एक दिन बहुत बुरे फंसबू तू। रॉन्ग नंबर से टाइम पास का मजा लीजिए, मजा लीजिए। अरे बड़की जिज्जी, फोनवा आवे दा तब तुम्हें सुनाई। हाँ, कितना गजब बोलत है, सुन के एकदम मना हरियर होइ जाई, हरियर। भतार काटो, वहीं तू हरियर करा, हम नहीं हरियर करे के बा। जैसन सोचले रहली वैसन पीवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो, थोड़ा छरहर पातर मोट थोड़े थोड़ बाड़े, सावर न गोर बाड़े हो। जैसन सोचले रहली वैसन पीवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो। जैसन सोचले रहली वैसन रजऊ मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो। हम्मे बाबू, हमरे झिनकुआ के पापा बहुत अच्छा लागत हिन। हाँ, अबहिनो हीरो खान लागत हिन, हीरो खान। तब्बे तो 72 लड़की पीछे पड़ी रहत ही, तब्बे तो हीरो खान है। हाँ, तब्बे तोहरऊ कबो कबो नजरिया फिसल जात है ना, भतार काटो, चुप्पे रहियो। अरे हमार जिज्जी फोनवा आई है, उठावे द्या, उठावे द्या हमें। हेलो, हेलो, अवजिया नाई आवत बा तहार हो, कहाँ हया कि अवजिया नाई आवत बा? हाँ, अरे हमार जान परान हो तू, और का, कहाँ हो अवजिया नाई आवत है? अरे जानत है, हमरे साथ हमरे जिज्जी आई, हमार जेठान हो। हाँ, और का? हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। अरे तोहरे बारे में खाली बड़की जिज्जी हमार जानत ही और केहू नाई जानत। अरे मैं केहू से नाई कहिहैं हो, केहू से नाई कहिहैं। और तू खाना वाना खाया? बतुआब अकेले में, हाँ, केहू के साथे ठिकात नाई बतुआब। हाँ, फोनवा रख दिहन, और नाई तो यहाँ भतार काटो जइहें कुल ओर गाय देइहें, पुपुआई देइहें। और का, हम तो इनके समनवे बतियाए बहुत पछतावा होत बा। इनका पेटे में कुछ पचा भला, ललकी से जरूर है बतइहें, ललकी जिज्जी से। हाँ, हाँ, हमें संभल के रहे के पड़ी। इनके लोग का लव स्टोरी चलत है ना। अरे राम रे राम, आज अच्छा बा पता चल गया। हाँ, अब हमें ब्लैकमेल करे में मजा आई। अब दिए हमें रुपया पैसा, भोजन पानी खियावे। अब्बे तो मजा आए दोस्त, मजा आई है। हाँ, ऐसे ना भाई बहन ना, तोरो लोग से एक बार बताओ रहा। हाँ, अगर नीक लाग हो तो भाई जान सब्सक्राइब कर डारो। हाँ, और आगे के वीडियो देखे के लिए सब्सक्राइब किया रहबो, तबे तोहरे फायदा होई, तबे देख पइबो, ना देखी ना पइबो हमारा अगला वीडियो। बहुत झक्कास वीडियो आवे वाला है अगला। हाँ, अगली जो कहानी रही बहुत झक्कास कहानी है। तो तनिका भर कल्लू भाई के कहे के नाते तू जन सब्सक्राइब कर दो। हाँ, लाइक कमेंट कर दो भाई। हम देखा करी थे कि के लाइक कमेंट करत है। हाँ, हम सबके नाम बताए, हम सबके जान जाइला, जान लेबे। हाँ, ठीक है। हाँ।